आए भाई, बसियौटो हो भाई, खियाए दे। अरे यार भैया, कहत तो वही हियाँ हम चूल्हा में आगी ना बरत, जानता भैया। अबहीं ये समय कतहूँ गाँव में, कतहूँ भी चूल्हा में अगर आगी बर गए, तो भाई जान ला पूरा गाँव में हैजा फैल जात है। अरे राम हो, आइ फंसे यार। और हाँ भैया, इहो जिन सोचे कतहूँ मांग के खाए ली। अब मांग के खाए सोचे तो? अरे भैया, किया तो कितो तहा एक ही आँख जाए, कितो गोड़े चला जाए भाई। अरे भाई यार, हम आइ फंस गए यार। भद्रासी बाट्यू का, घूम के आयु मथुरा काशी, तू भद्रासी बाट्यू का। चढ़ी जवानी मस्तानी मा चाल चली लछमिया। समर समर के राह चला ना झर जाई सब पनिया, तू भद्रासी बाट्यू। जय राम हो मेहमान। आ गया भैया। आ भैया, नेवता देहा, कोनो कुदुआई थोड़ी ना आए ही। अरे यार भैया, ये तो हम सोचत रहे जेका नेवतवा दिन उनहु ना आए। आ भैया, काहे ना आओ भाई, नेवता देहे आए यार, पहुँचे की। अरे यार भैया, तोहे तो बहुत पसीना होइ गया है यार। हाँ भाई, एकदम भीग गए भाई, 4 बजे रात से चला है। अच्छा, और लड़के बच्चे भले यहाँ? हाँ भैया, जियत हाँ। अरे यार भाई, का हम कहा थे खतम होइ जा? नहीं भाई, मतलब कि ठीक है, हाँ। हाँ भाई। हाँ भाई, 4 बजे रात से चला ही। अच्छा, कतौ छाया है ना का? अरे भाई, छाया की बात कहाँ छोड़ता, 4 बजे चला ही, 2:30 बज गए भाई। अच्छा, कौनो गाड़ी ओड़ी ना पाया? कहाँ गाड़ी मिले भाई, जानता है लगन है, लगन में गाड़ी ओड़ी मिलत ना है। अच्छा। का उतारा भाई? आ, उतार ली तब बतलाबे? ना भाई, खोपड़िए चल रहा तब बतलाई भाई। अच्छा, उतार ले रही। और का समाचार है? ठीक है भाई, बहुत गर्मी है। गर्मी तो रहबे करे भाई, इतना धूप निकरा है। हाँ भाई, 4 बजे रात से चला ही भाई। अरे भैया, पानी वानी न पीबे? आए भाई, बहुत तेज पियासा ही। अरे भाई, दुआरे आया, पूछे फर्ज बनत है। आए भाई, पियब काहे ना यार, जा लावा यार भाई। अरे यार भैया, तोहका का बताई, जब तोहरे खिए नेउतवा दे आ रहे ना, एक चीज तो हम भूलिन करे कहा। का भाई? अरे भाई, हमरे खिए 4 दिन पहिले जैसे मायन ओयन रहत ना, मायन से लइ के जब तालुक बारात विदा ना होइ जा, तब तालुक भाई खाना पानी कुछ ना खावा जा। आए भाई, हमरे भूखो लागी है यार। अरे भाई, खाना पानी के नाम जिन लेहा। आए भाई, बसियौटो हो भाई, खियाए दे। अरे यार भैया, कहा तो वही हियाँ हम चूल्हा में आगी ना बरत, जानता भैया। अबहीं ये समय कतहूँ गाँव में, कतहूँ भी चूल्हा में अगर आगी बर गए, तो भाई जान ला पूरा गाँव में हैजा फैल जात है। अरे राम हो, आइ फंसे यार। और हाँ भैया, इहो जिन सोचे कतहूँ मांग के खाए ली। अब मांग के खाए सोचे तो? अरे भैया, किया तो कितो तहा एक ही आँख जाए, कितो गोड़े चला जाए भाई। अरे भाई यार, हम आइ फंस गए यार अब तो। अरे यार भैया, जानता है, खाम कमी रहे भाई, लेकिन कामे में कमी जिन करया। कमुआ कौन है भाई? अरे भाई, ज्यादा कुछ ना है, 3-4 कुंटल लकड़ी है और 200-250 कुर्सी है और यह टेंट वेंट लावे के है बस। इतना तो भाई हम निपुर जाब। नहीं भाई, निपुरबे ना। और भैया जानता है? हाँ भाई। खाए पिए के टेंशन जिन लेहा, जब घरे जाए लागे ना, हाँ, तो का मुर्गा बना दे। का यार भाई, आए के बाद भूखा मारा और जात के हमका मुर्गा बना दे भाई, कहूँ जादू टोना ना जानते। अरे यार भैया, वो वाला मुर्गा ना यार। तब कौन भाई मुर्गा? अरे भाई, जनते यहाँ बड़वार आदमी यही, मुर्गा खवाओ मुर्गा। तो ऐसे बताओ ना भाई, हम सोचे हम इनके मुर्गा बना दे बाबा। नहीं यार भैया, चला यार, तू कमो करा ले यार, लकड़ियो उकड़ियो चला चिरवावा। चला भाई, अब आज फांसिन गया ही भाई। हाँ। हेलो दोस्तों, आप लोग कैसे हैं? आशा करता हूँ कि आप लोग अच्छे होंगे। तो दोस्तों, आज हम लोगों का वीडियो बहुत कम शूट हुआ, क्योंकि हम लोगों का अभी तबीयत थोड़ा डाउन चल रहा है, इसीलिए आज छोटा सा वीडियो बनाए हैं। बाकी का हमारा राजू भाई बताएंगे। तो भैया, हमारा बहुत ज़्यादा तबीयत भाई खराब चलता है, ये बिना हम वीडियो में नहीं रहे। हमरे आकाश और विशाल भैया रहन, दोनों जने वीडियो बनाए हैं आप सबके लिए मनोरंजन। हम कहे छोटे से बना ली, कहे लिए वीडियो ना रहन। तो भैया लगे आप सबका अगर वीडियो अच्छा लगे तो वीडियो को लाइक करा और सब्सक्राइब करा भाई, आप लोग हमारा सबके सपोर्ट करा यार। हाँ भैया, हमसे बहुत मेहनत से वीडियो बनाई थी, अगर आप लोग सपोर्ट न करिए तो हमसे आगे कैसे वीडियो बनाऊँ? अगर आप सबका मन लागत रहे, अच्छा से कमेंट करत रही हैं भैया, हमारा सबका मन लागे कि हाँ, हमरे भैया हरन का पसंद आवत है वीडियो, हमसे और आगे बढ़ाई। तो भैया हरन आप सपोर्ट कराएं ताकि हम सब आगे बढ़ सकी और आपो का अच्छा अच्छा मनोरंजन वाला वीडियो लावत रहा। तो भैया रे, आप सब कहाँ से हैं, कमेंट करा, और बढ़िया जौन लागे वीडियो बढ़िया बतावत जा, हम सब उसी तरह वीडियो हरदम बनाई। अब भैया कौनो गलती हो तो हमारा सबको क्षमा करें, और कौनो वीडियो में गलती भा हो तो कमेंट में बतावें, हमसे अपन गलती सुधार करा। हाँ भैया, सही है, ठीक है ना भैया? हाँ भैया। चला फिर अभियान से वीडियो बढ़िया बनावा जाए। हाँ थोड़ा भैया। तबीयत खराब चलता है भाई। तो भैया तबीयत सही हो जाए तो लंबा वीडियो डाला जाए। हाँ भैया।